भौजी, केहू ना बताऊ, गोड़े गिरता है। गोड़े ना, ये चप्पल, वही चप्पले, चप्पल मारम, चप्पल से मारे चाहत ना, ये का जान। भौजी, केहू ना बताऊ। तोहार बाप तोका ना समझाए पाएन? हैं? हैं? बताओ, बताओ, बताओ। मजाक करे भौजी। अब तोका कतहूँ ना जाए के है। तो छोड़ दे। दे, हम ये चप्पल मारम ना, जाबे होश में का जान ले हा। भौजी से हम तनिक मजाक करेन है, जोने हमरे बाबा से बता देहेन, बहुत गलत काम करेन है। पहले केहू देखी अपने दोस्त का, तो फिर जाए उनके घरे। का कहा, एका लेट लपेट आवत, जौन अटे सोए 12 बजे पे, ओकरे बाद जब उठे, तो फिर हमूर हमूर कतौ फिर बांटे रहे, नेवता सार जाए हूँ फिर। अगर अबकी अगर कतौ गए ना आज, तो आज इनका बिना गोड़े हाथे कइ दे। जब देखा तब मर्जी ससुर आवे, और जब मर्जी तब जाए। अरे! का भा? कहाँ निकरे? अरे, आए हैं दोस्त एक जने परदेस से ना, उन्हें से मिले जात रहे। का भा? हम कहत ही, काहे का आवाजाही लगाए यार, समय से काहे नहीं आउते? कहाँ जाते? जाते तनी दोस्त आए हैं ना, अबे तक तो रहे घर में। कौन दोस्त आए हैं? दोस्त आए हैं तो कह दे तोरे हियाँ चला मिले। हुआँ जिन जा, कतौ हमका ओरहन जिन सुनवात। ना सुनवाऊ अब। अब अगर सुन ले, तो ये जान ले बाबू, डंडा जौन देखा था ना, देही मारा बीसों डंडा, ये समझ ले। जा, हमका 10 मिनट के अंदर मिला है। तू कहाँ रहबे? यही टाइम घरा रहबा, कहाँ रहबा? तो कोनो काम ना बा का? काम बाटे, ओकरे बाद आवत चली हुआँ। कहाँ? पेड़ गिर गया, ओका जो हटावे के परे, नहीं छाँव मारता है, धान सब खराब हो जाए। जा जल्दी। जल्दी। आ कतो सुनी ना बात, नहीं तो जान ल्या। मनोज कुमार, हम पूरा सोए जो ना पाए ही। हाँ, तब बदनाम हो तो चाहिए, इकट्ठे पूरा बदनाम हो जाए। ऊ हमका चले, मतलब बिना इनका ठीक करे मानब ना। अरे यार, ओका कौन कमवा है, किधर ने लिया जाता है? अरे यार, जौन कमवा है, तू देख लेबे ना, देख ले, पूरा गाँव आपन हीरा चाहिए। अच्छा। ऐसा काम बा। चला, ठीक है। आवा जल्दी। एक जने का आज नी कहाँ चला गवा बाटेन, कहे ये सबुनवा ले है, कपड़ा धोवे का है, कैसे धोई कपड़ा? आज तो इतना तेज घाम होइ गया, दोपहरे हम धो दे, झुराई जे ना, भगवान हो, पता ना कब आई जा, कब ना, कोनो भरोसा ना बा। का जनी कहाँ चला जात ही, हम जानत हई सोवत हुई पेड़ के तीरे, इतना तेज घाम लागत है, का करवइया भगवान। एक जनी के पता नहीं ना, आज हम बैठा ही सारा काम कई के, ऐ ना एक गिलास पानी देख होय, तो निकल नहीं पउती घरे से कि एक गिलास पानी दे दी, इतनी गर्मी पड़ती है। का जनी कहाँ वही घर में, का जनी का करत रहती राम कुमार जी, हमरे समझिन ना आया होता है। वो बियाह यही इनसी शादी बियाह का ही और कुछ नहीं। हे, कहत ही, उ, चला जाते साबुन ले आउते। हैं? साबुन। अबे ता कहाँ रहू हम कहत ही, हैं? घर में रहे और कहाँ रहे है? सबेरवा जब गए रहे तो काहे ना लाए पाऊ हूँ, ना बताए पाऊ कि एका लेता आवा, ओका लेता आवा। जब हम कतो से कामे पर से लौटत ही, एका लेता आवा, ओका लेता आवा, कहाँ रहा तू हम कहत ही? हम कहते चिल्ला जिन जा सबुनवा ले आवा। अब है ना त का करी कि तो जाई हम लेके आई। कहो, अबे कल है आया यार, तो यार धानो लगा के तैयारी करे लागे। का करी यार भैया, यही खातिर अउबे भे यार। आओ चली यार, एक जगह हमार काम रहा यार। नाही भैया, हम कतो न जाब, जाते ही धान लगवाए, चार ठी मनई गिने ही हम, हम कतो जाए न पाउब, हाँ। अरे हम ता कमो करवा दे। आए के बाद? हाँ, आए के बाद। चला, ठीक है। आओ, चला। चला। ना जाबे लावे? नाही, ना जाबे लावे हम। चलती ता कपड़ा निकाल के अलग कई देबे, आपे धोया, आपे पहिन्या, ठीक है? हम जाती लेके आवे साबुन, आपे कपड़ा धोए के डाल देबे। अरे जा, हाँ। जा, तू तो चाहती नहीं यहाँ। अरे तू, जब तक हमार नकिया ना कटा लेबू ना, तब तक तो वो कल नहीं ना। बतावा, इनके आदत खराब हो गया है। बतावा, घूमे जाती हैं का नहीं कहाँ? हैं? पहले के जमाना में आदमी रेही धोई डावत रहेन हैं। साबुन लेते आवा, शैम्पू लेते आवा, का जनी का का खंगा रात इनका। कतो घूम टहर के आवा। अरे राम हो, जो भी आई है इनसे हम का बताई। यह तो तू चाहती नहीं यहाँ कि जाई हम घूमे। भगवती। जा तू घूमा, खूब खूब घूमा, कौनो हमका फर्क नहीं पड़े भगवती गाड़ू, हम कहत कि सबुनवा है ना, काले के कपड़ा भे, ई कहे साबुन ले आए, सुने है नहीं लेके आया है सुबेरे। जब सबेरवा जात रहे, काहे ना बताए पाऊ कि लेते आवा, आय? अबे हमहू तो जौन अटे कमवा करत रहे है घर आए के। हम कल शाम कहीं बताए कि हम कपड़ा भे देते, साबुन लेके आया। ई तोहार नौटंकी जौन अटे हम सब समझत है, ठीक है? तोहार आदत होइ गया है खराब। तोका जौन अटे मेला आ घूमे कहि द्या, खूब नीक लागत है। तोका जौन करे के होय, तू जा करा, हमका जिन कहा करा, ठीक है? 10 दाँ जौन अटे जात रही त नाहीं कहे बनते थी। आ जब आए कतो से बैठा, तुरंते कतो थका माना आए बैठा, एका लेता बा, ओका लेता बा, एका लेता बा। अरे तोहार कबो खत्म होए ही नहीं। हम कहते अब चुप रहबे कि ना, जाए के होए तो जा, नहीं तो इतना कलकला ना, ठीक है? जा बना, तोका बता देते ही, तोका लावे के होए तो जा लेके आवा, हम कतो न जाबे। आ रहे, सोचे रहे एक रोटी खाए लेबे, लेकिन हे गए यहाँ साबुन लावे। आज ऐसा लागत है हम बिना खाएन पेन फिर चला जाबे, ना खाब ना पियब, जाते ही कमाए, फिर से काम चला जाते ही। कहो यार, अच्छा सही सही बताओ। हाँ। कितना भी नहीं लिया ही चलता है? हम चलत बाटे तोका लियाई के, एक ही काम आटे। उस कहीं पुराना वाला काम उतना बाटे जो अरे, करते हैं पहले। ओका अब छोड़ दिन, नया काम स्टार्ट करे यही। ना, उ छेड़छाड़ वाला पहले यार मारपीट करा, बाहर मारपीट करा, उम्मीद ना लिया चलता है। नाही यार, उ बंद कर दीने। अब एक ही नया काम स्टार्ट करे ही, तू देखबे तो एकदम हाँ कहबे, अरे यार, एकदम तगड़ा। मतलब कि नाम होए पूरा गाँव। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक। जे सुने कहिए फलाने के नाती है। अच्छा। हाँ। हाँ ना तो भाई, यही खातिर। भगवती गाड़ू कहाँ, उ दिन ऐसे दुपहरिया में भेजे रहे शॉपिंग करे भी ना, आज साबुन लावत कहे तबो ना जाता है। इतना तेज घाम लागत है, दिन भर पसरा रही है, ना कौनो काम ना धंधा। कहाँ चलता है यार, इतना देरी से हमका तू घुमावत है? जौन काम है चला सही बतावा, हो जाए तो है काम। रुका रहा, तोका भाई दिखावत ही कहाँ चलता है। चला दिखावा। देख ले, ये जगह ही हटे। का भरा नहीं है, साफ साफ बतावा। तोका केहू कुछ बोले हुए तब बतावा, वो मारपीट में सब में आ गई, जाने? हम बदनाम ही ढास भए। के करे तोका बदनाम? मनोज के जानत है? हाँ, जानी तो। हाँ, उन्हीं गएन हमरे बाबा से बताए देन हैं। हाँ। हाँ। अच्छा। मतलब कि भौजी जात रही तो उनसे तनी दो तीन चार बात कह दिन भौजी से। हाँ। तो भौजी गई उनसे बता दी, तो वे गए चला, मैं हम बाबा से। लेते ही आवा। का भाव, काहे रुक गया? वह जौन आवत ही है, देखा। अच्छा, देखत, देखत है। अरे भौजी। फिर तू आई गया? हम कहाँ गवाए भरे है कतहूँ? हम कहा थी भैया काहे बिना तुम्हारा पिछवा करता है इतना है? यार फिर तू ई सब करे लागे यार। इनका समझावा भैया। भाई अब ना करबे भौजी, तो थोड़ा हंसी मजाक में भौजी हो गया था। हाँ, तो हमेशा हंसी मजाक चलते रहे हैं, ऐसे वो दिन हुआ रोक ले रहे, ऐसे आज रोकत है। कौनो अच्छा चीज ना बाटे। गाना बनाए ही। गाना कहा तो गाई? नहीं रहा तो गावा जिन, हमका तो गाना नहीं सुने का है। बहु मस्त बनाए ही। अरे हम कहते तू जा अपने मेहरारू सुनाया ना, हमका ना सुनावा, दिमाग ना खराब करा, हटा, हम ज्यादा ही सुन। अरे रुक जा भाई, काहे इतना एकदम हलबुलान रहा तू जैसे। हम कहते छुआ जिन, टच ना करा हमका। टच ना करा। हाँ, ता कोनो हक ना है टच करे हमका। अच्छा भौजी, आज कहाँ जाती है? काहे का भैया, तोका मतलब बताओ जरूरी है का? वो दिन पूछा कहाँ जाती है? जाते साबुन लेके आवे, कपड़ा धोवे का, दिमाग खराब है, घरे से माँ मूड़ ना खराब करे। इतना दोपहरी में तू कपड़ा धोवे जाती है? हाँ तो का करी? केउ धोए दे, तू धोए देबे? तो हाँ, बात रहे तो हम धोए सकी। हाँ, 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 धोए सकते हैं, मान सकी थे। अच्छा, हमका ज्यादा भौजी, रुक जा, हम तोरे बिना एक गाना बनाए को सुनाए बिना हम जाए ना देब। चल अच्छा सुनाइन दे, हम ता गनवे सुन ली आज, रोके लिया। हमरा खातिर तोहरा के भौजी दुनिया में भेजौले बाड़े। अच्छा भैया, तू गनवा सुना दे है ना, हाँ तनिक हम बजावे के चाहत ही। अच्छा भौजी, कैसे बजाऊ? हाँ रुका, बतावा थे कैसे बजाई थी। मोबाइल में रख तो ली पहले, ना गिरु जाए नीचे बताओ। अच्छा। भगवती गाड़ू, तोहरे खातिर आई कि अपने उनके खातिर आ बाटे, हैं? का गाना सुनावत अब गाना वाला बना बाटे ने। तो भौजी, इस तरह बजावा जात है? इस तरह सुनावा जात है, इस तरह गाना गावे के चाही? हम तोरे बिना आए बाटे कि अपने उनके बिना आए बाटे? अरे, वो तो गाना रहा है। हाँ, तो महू बजा दी नी, जब तू गाना गाए, तो महू के अलावा बजा दी। अब हमका जाए देबे कि ना, और बजवैया, और बजा दी। इस तरह बजावा जात है? हाँ, ऐसे बजावा जात है। ए भाई, तू गाना गावा ही बजवावा, हम चलत ही यहाँ भाई, हम ना रहब तोहरे साथ। अब हमका जाए देबे कि नाहीं? भौजी, काहे जाए दी तोका? अरे भैया, और बजवा सा का, दई दी का, एक आध दू ठी और कहत हुआ तो। अच्छा, दुकानिया तलक चलती है तो चला, हमहू तोका कुछ खरीद चली जाबे कहत ही। हाँ, देखा, हमरे मुँह से गाली निकल जाए, हम गाली दे ना चाहते, ठीक है कि नहीं? हमका अब जाए दे बस। अच्छा, कहाँ सीखू भौजी? तू कहाँ सीखे गाना, गनवा गावे कहाँ सीखे तू? हम तो गाना यूट्यूब पे सुने भाई। तो यूट्यूब पे महू सुने हैं, बजावे और गाली दे। हम कहते हमका जाए देबे कि नाहीं? बहुत होई भौजी तोहार नौटंकी, अब तोका कतहूँ ना जाए के है। ओ, छोड़ दे। दे, हमारे यो चप्पल मारम ना, जाबे होश में तो जान ले हा। हाथ छोड़ पहले। मुला अब कतहूँ तोका ना जाए के है भाई। हम कहते जाए दे, हमार हाथ काहे पकड़ा तू? अरे भौजी, हाथ पकड़ सकी थी। तोहर कौन हक है हमका टच करे का, हमार हाथ पकड़े का? आज तू हद पार कर दिया, जान लिया। हमरो हक है भौजी। हम कहते माँ, हाँ। हाथ छोड़ा कहते ना। हाँ, तब छोड़ दे माँ। हम भाई कतहूँ न जाए देब। हम कहते हाथ छोड़बे ना, हमें हमार हाथ छोड़। हम कतहूँ न जाए देब भाई। तोका पहले दई दी तो हो जाबे सही। बहुत ज्यादा हाथ पकड़बे मैं, हाथ पकड़बे, हाथ पकड़बे। हाथ पकड़ा कहाँ? छोड़ चप्पल पहले। भगवती गाड़ू कहाँ। अगर तू ऐसे अगर रद्दी इंसान होबे ना, ना सुधरबे ना, सुधर जाबे। अबकी जौन पाए, जौन तोका दे ही हम। भौजी, मुला तू कतहूँ जिन जा। भगवती गाड़ू कहाँ? जब पाया तब कहा था कतौ जिन जा, हाँ? मुला तू कतहूँ जिन जा, हमरे वहाँ कहाँ भाग जाता है। कैसे हक है? कैसे हक है? बियाह कइलो हक जताया आप, ठीक है नहीं? हमरे ऊपर हक ना जताया तू आप, ठीक बात ना? आज तो अब भाई देखा भैया तोरा फिर जइहे तोहरे घरे। Oh no! ऐसे ना हो भगवती गाड़ू वहाँ जौन हमका अकेला भेजत है, तोका जितना मारो उतने कम है, जितने मारो उतने कम है। भौजी केहू के ना बताऊ, गोड़े गिरता है। गोड़े ना, ये चप्पल, भाई, ये चप्पल है, चप्पल मारम, चप्पल से मारे चाहत ना, ये का जान लिहा। भौजी केहू के जिन बताऊ, गोड़े गिरता है। हम सबका बताऊ, मेरे गोड़े ना गिरा। तू जौन काम करे आ ना, ई लात खाए वाला काम करे आ तू। ऐसे लोगों के बहिन बिटिया के छेड़े के चाही? अरे तो हाँ भौजी, हम का, तोका छेड़त थोड़ी ना रहे हैं। हाँ, तहार भौजी मौत के बहिन है, के बिटिया ही। ऐसे तोरे बहिन के साथ क्यों करे तो बहिन? भैया का हक है हमारे यार, है ना? तो जहाँ हक है, हुआँ जाए, हमरे लगा ना बताए हक। तो भैया तो कहाँ है? भैया कहीं है? हाँ। ठीक है, पूछब भाई हम भैया से तोहरे आज। मुला बताऊ जी नहीं का। काहे ना बताऊ? सब कुछ बताऊ। भौजी। गोड़ छोड़ पहले। बताऊँ जिन जा। हाँ, छोड़ पहले गोड़। हट। जीव अजीरन होइ गया है, घरे दुआरे काम में से बतावा, सीमेंटे खतम होइ गई। मालिक के चाही कम से कम 100-50 बोरी गिरवा लेके चाही। ए टाइम कामे नहीं बंद करवा देन। रोज रोज इतना नीक ना लागत है। ए सुना, का कहते जौन बुढ़ऊ हाँ, अपने बगलिए जौन काका हाँ। हाँ, अब का भाई, का बतावा? ओनही में तीवा हमार हाथ होत पकड़ी से वहीं। खूब हाथ पकड़वावा तू। और का कर सकत हो तू? हमार नकिया ना एकदम कटवा ल्या। गौना देशों में देखे लायक ना रह जाए देबू, क्योंकि दुआरे जाब, तो यही कहिहैं, "यार देखा, मुँह उठाए चला आए हैं।" अरे, हाथ जोड़ते ही काहे ई सब कर दिया है, हैं? हम कहत ही हमरे गलती है, हम अगर साबुन वाबुन लावे जाते तो का करे हमका छेड़ा से खड़ा होइके? तो आके कह रहन जाए के पहले ही बताइ द्या। तुहिन तो कहा, तुहिन तो कहा कि जा चली जा पहले ई आवत, हम चली गए, हमका कपड़ा भे, ओका धोवे का सड़ जे गंधाए लागे। ओका जब मना करे ही, इतना मेकअप कइके जिन जा करा करा, टहरा करा, घूमा करा, लेकिन तोरे समझ में ना आउते। ऐसा है, हम गांव देश में हम झगड़ा क्यों से न कइ पाउब, तोहरे पवादा ठीक है, तोका जौन चीज कहब सुनबे न करबू, खूब घूमा टहरा, जौन ना तौन करा, का दिक्कत है? मार तू मेकअप करावत है ना, हमका घुमवावत है मेकअप कराई के, बहुत दे देता मेकअप खरीद के हमका वो करत बाटे। तो आखिर में हम एका काम उगर है, कामो बंद होइ गया, सीमेंटे खतम होइ गए। भले, भले, भले भो। का कहत रहन पहले ही बतावा हमका तू। हम तोसे कुछ बतउबे ना करब, तोका हम बता के देख ली रहे, एक्के शब्द बताए है अबे तक कान क्यों मनई होत ना, तो जाए के उनका मारत चार जूता और ओकरे बाद जाए उनसे तुरंते पूछत, जौन तू हियां हमसे सवाल जवाब करत बाटे। ऐसन तो हम ना मारे, अइसन तो हम ना मार डाउब केहू का। हाँ, तोहरो कुछ गलती होए ओमें। आखिर में का करी तोरे से, बताओ, बताई। हमार कौन गलती रहे, कौन गलती रहे हमार? हम तो सिर्फ जात रहे साबुन ला, अपने रस्ते जात रहे, खड़ा होके हमका छेड़त हा। तो में हमार कौन गलती बा? कौन काम के? का करेन हो? अबे ओ दिन उनका हम उनके बाप से बताए रहे ससुर, अबे उनके समझ में ना आए। का कहेन बताओ, का करेन बताओ? बताओ, बताई आज उनका। तोसे हम कुछ ना बताउब, तू बतावे वाला काम ना करते बाटे या। अरे तू हमका जाना थू का, तू पहले ही बतावा। तोरे बस के कुछ ना बाटे, ठीक है कि नहीं? हमका चाहे जे छेड़े, चाहे जौन करे, तोसे कोनो मतलब ना, हम तोका बतउबो ना करब। बस, एक शब्द और नहीं तोका हम बता देत ही। बतउबू कहाँ रहन उ? आज उनका हम काट जाओ, खून सवार आज हमरे। बताओ कहाँ रहन? उही यहाँ अमवा पेड़वा के तीरा उही रहन, अबे लतिया उतिया तो अब हमार हाथ पकड़ लेन, गोड़ो पकड़ लेन, गिर गए ने, कानी कौन गाना सुनावत रहन है। तू जा घरे, बुढ़ऊ ना तोका त हम छोड़ब ना आज हम बिना मार डाए। आज हम बाप बहुत मारी हमका। खड़े, खड़ा हो, खड़ा हो। का भैया? खड़ा हो, खड़ा हो। हैं? काहे छेड़त रहते हैं? हैं? तोरे समझ में ना होता है, हैं? भैया मजाक करे भौजी से। तोरे ज्यादा जवानी चढ़ी है, हैं? हैं? जवानी चढ़ी है? जवानी चढ़ी है? हैं? खड़ा हो। मजाक करे है। खड़ा हो, बताइयो। हैं? तोहरे खिया जब ओ दिन ओरहन लग गए रहे, तोहार बाप तोका ना समझाए पाएन? हैं? हैं? बताओ, बताओ, बताओ। मजाक करे है भैया। बताओ। मजाक करत रहे? तोहार सड़ुआइन लगा जौन मजाक करत रहे, हाँ? हैं? मजाक करत रहे, हाँ? हैं? हैं? बताओ, बताओ ना, तो आज तो काट डाउब आज तोका, आज तोका बुढ़ऊ न बचाए पइहैं। बताओ, तो इतना जब दीवाना आता है, तो तोका हमरे मेहरारू मिली ही, हैं? तोका हमरे मेहरारू मिली ही, तोका हमरे मेहरारू मिली ही, हैं? हमरे मेहरारू मिली ही, हैं? हैं? भैया, जाए दे। हैं? जाए दी? कौन अच्छा कर्म करे, हाँ? जाए दे। जाए दी? हैं? छेड़बे बे तू? ना छेड़ब। हैं? ना छेड़ब। छेड़बे? ना छेड़ब। छेड़बे तू? ना छेड़ब। छेड़बे तू? छेड़बे? हैं? एक दिन होइ गया, दो दिन होइ गया, तीन दिन तू रोज ये करत रहबे, हैं? हैं? बता, बता, बता ना, मार दो, बता। बता। करबे? आज तोहका हम छोड़ब ना। जौन जौन हमार मेहरारू हमका हाथ के बोले हैं, टूट गए। तोड़ डाल। चल, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। तो आज शरीर नरमवा दीत है। गाना गउब्या? नहीं। गाना गउब्या? गाना गउब्या? हाँ? नहीं। दिल तो पागल है, दिल दीवाना है गउब्या? हाँ? एक गनवा हम ना गा। आइंदा सुन पहले, भाग के जा, भाग के कहाँ जाए पउबे तू? रहत बात तोहरे बाप से बुढ़ऊ ना आज हिंदी में समझाए दीत है। उनके इतनी बड़ी औकात कि तोका सारे पैदा कइ देहे यहाँ, ओकरे बाद तू दूसरे के मेहरारू छेड़ब्या। चला।